चला छोटका, जल्दी जल्दी चली, पूजा पाठ कइ ले जाई, जल दइ देई। ले, तब से जल पी लिहिन एक जनी, सत्यानाश कइ दिहिन पूरा पूजा पाठ हमार। जब घरइ में रावण बैठा बा त का करब देवता के पूज के, दुष्ट कतऊ के। अरे खाई लइ गऊ आपन भतार उहीं रही हो, तू का आई गऊ, हम सबके खाई भी नहीं आई, जुड़वावे भी ने। पूजा पाठ पूरा हमार मारिन व्यर्थ कइ दिहिन। मारा पियासी भई रहू का बताए हो तू? चली तिनेरो म लटकाई दे गोड़वा पकड़ के। बुढ़िया ना इनका राखे छोटका एकदम दिमाग खराब कइ धई ना हइन। हम तो सोचत ही मान ल भतार सतार आपन खाइन लइ गइन, कतऊ आगल पागल देख के बियाह इनकर होइ जातइ तब जीव छोड़ जातइ। ई हमरे सबके कपार चुरत हइन। आपन भतार खाए ना सोचत हइन, हमर सब भतार खाए ना आवे। लई बीती हम सब गुजर की पहिनाई के मनही। अब इन्हें केहू कहे विधवा हइन, रंग बिरंगी मार पहिन के का देखावे के बा? गाँव में कौनो लवंडा हेरे हऊ का? नहीं भाभी। नहीं भाभी, के का बिना इतना सजत हऊ? केहू कहे तोहार भतार मर गया बा? बड़की आई चूड़ी पहिनी ही, कंगन पहिनी ही, लाली लगई ही, चोच लाल करी ही, बुढ़िया चढ़ाए बाटइ ने। और का? अब बुढ़िया खड़ी चढ़ाए रहबू? ले बा। खड़ी रहबू, जाबू मजबू? जा बर्तन सर्तन माजा। मारिन पूरा साड़ी गिल कइ नाइन मार। एक काम करा, तोहू छोटका काम ओम जिन करा करा, बाटिन जब तक ये नहीं करावा ना। और का? हाँ, काऊ पूजा पाठ करे चली, सामने पड़ गइन, पता लगा एक्सीडेंट होई, तू मर गया तब। तू मर गया, हम का करे मरी दीदी? हम ना मर पाउब, हमें तोरे में टाइम लागे। मोटवार हड्डी बा, हमरे ऊपर गाड़ी चढ़ के निकल जात, पता ना चले। और तू? तू? फालतू जिन चला, मर जाबू तू, चला घरे लौट चला, आवा। छिनारी के व्यर्थ कइ दिहिन पूरा। कुल भाँटा फिरान जाता है, कहित बनवै बदे, एनहन बनौती नाय। ए मम्मी रे। का भय? भौजी हमका ताना मारता इन्हें। ताना मारत हैं? और का ना? जाए दे बिटिया, भौजाई हैं इन्हें, मारे दे, तोहार दिन खराब बाटइ है, भगवान तोहार बिगाड़ देहे हैं, बोले दे, कुछ दिन और रहबू, हम तोहार देख ताक के, हम तोहार अंतइ कइ देब, बोले दे बिटिया, संतोष कर तू। अब मम्मी, हम केतना संतोष करबै? थकि गई है संतोष करत करत हम। अब जब तक हम रहब बिटिया, तब तक संतोष करे, हम मर जाबे, हम तोहे कइ के मरब, कहे दे। जब तक रहे, अब तो संतोष ही करे के बाटइ है। भगवान हमन कुटाई लगे होतन, तब हमरे मन से दू कुटाई लगे। त का करबू? काहे जोड़ा बना रहा कि कह जाए तो हम उठा ले जाओ ना होके? ऐसे ना कहे होते बिट्टी। जीरो, जीरो, तू काहे रोवत हऊ है? रोवा जी, कहे दे, कहे दे, उहे दिन कभू भगवान उनहु सबके ऊपर आए। सुना, जीरो भैया। कहो है? का? हमरे बिटिया के ताना मारत रहू है? हाँ? का ताना मारत रहे? हमार बिटिया विधवा होइ गई बा, त तू सभी ताना मारत हऊ है? जब ताना मारे लाए हईन, त ताना मार देत ही, त काहे तोहे ताना ताना लग गए? आ, काहे बे कहबू? काहे बदे कहबू? हाँ, काहे बे कहबू? जात रहे हम पूजा पाठ करई, का करई, सामने पड़ जात ही, हमार पूरा दिन खराब होइ जात है। सामने दिन खराब होइ जात है। का जानत रही का ऊ कि आवत है नहीं रास्ता, दूसरे रास्ता से गई तो हो। जिन आवा करे हमरे सामने, का राखे हऊ? राखे हऊ। चली जाई ना अपने ससुरे रहई, हक हिस्सा वही ले, इही ने वासा ले, इही का? तोहरे कपारे फाटिन का? कपारे पे ना यहीन। हैं? खात पियत केकर कमाई है? हमरे सब भतार कमात ना, कि तू लइके आवत हऊ कतऊ से? तेकर माने तोहर भतार कमाता, हमार बिटिया रहबन करे? बिटिया रहबई न करे। हैं? 17 जगह बियाह करा, ओइसे तोहरे घरे में एक बियाह कहाँ से आता? देखत ही, जय बिटिया हइन तइयो को तीन तीन बियाह, कतौ वो मर गयन, कतौ केहू छोड़ देहेस, कतौ केहू चार मेहरारू कई लेता। का करबू? तोहरे घरे में इहे कुल होता। हाँ। और तोहरे पे ना कभऊ आए, हैं? तो हमरे कैसे ना आए? का चाहत हऊ, वो विधवा हो बैठी का? ताना मारत हऊ हमका का? हाँ, खबरदार सब शर्म ना आई, अपने बेटा हुआ खाए पे लगी हऊ तू। हाँ, खाए पे लगी हऊ। तुम्हारे बिटिया जिन कहा करे, जानू कि नहीं? जिन कहा करे। आज के मितिस कहू ना तो जीभ खींच ले। जीभ खींच ले ही, जीभ केतना खींच लेबू? ओसे सुहागिन त ना कहवाई जाए, कहवाए त विधवाई। हाँ, विधवा, केकर केकर मुँह नोचबू? घरे के मनई के त मुँह नोच लेता हूँ, बहरे वाले जब बोली ही केकर केकर नोचबू, हाँ? हाँ, घरे भी त सब शेर भर रहत, भई रहा। वाला। काई कहबू? अनेरा ऐसे कहत रहबू? त विदा कई देना, कतो बियाह गवन कई देना। ए, जब हमरे आटे जुआत करब, तोरे आटे छाती पे कि मिलता ही ना आइबे। ए, मिलता ही ना आइबे, केहू छटी छुटी पूछता ही ना, नहीं बोला ना। अरे हाँ, तब का? हेरत हूँ लाख कमंडर त थोड़ी मिली ही। हाँ, ये लाख एक तो 5 फुटिया है, हतनी नान के बा, ऊपर से ऐची बैची ताकत है, ऊपर से भगवानो निपोर दिहे हैं, हाँ, त कहाँ से मिले? तोहार लोई लग गई बा, लोई त लगी गई बा। हाँ, तोहार तो लोई लग गई बा। खबरदार साथ से हमरे बिटिया कहू त। कहब हम ऐसे कहब, जब तक यहीं रही तब तक कहब। हाँ, का करबू? रहे, हम जब तक रहे, तब तक हम रहब। हाँ। हाँ, हमार बिटिया का सकाउ ठीक ना खाए। हमइ लगत, हमइ सबके कुछ करे के पड़े, तोहरे बस का नाई बाटे। हाँ, आए तब का, कहत ही ना, आजो आवइ उनका कही थे लड़किया उड़किया हेरे बियाह गवन कइ देइ। इहीं बैठी रही, हमरे सब कपारे पे चूरई बीने। चूरई रोज बीने। चला उन्हें बिन इतना भात और नावा, एक झउआ भात आई ली लेती। हाँ, और तू तो थोड़ा ही खात हू। शरीरे बड़ी बा, खाई थे थोड़ई, तोहरे बिटिया से कमई खाई थे। हमारी महतारी बिटिया ज्यादा खाई थे, तू सब इतना इतना खात हू। नहीं, हाँ? तू खुदे पातर कहू इतना ली ले जात हू। हाँ, यार, रोटी पोवत पोवत हाथ सरवा खिया जाता, लकीर मिट गया, हाँ। बेलना डोलावत डोलावत। अच्छा, लकीर मिट गया, हम नहीं दुई मिला कुंवारी। और तू तो फूल सूंघत हू। फूल तो सूंघबई करी थे। हाँ। तू बहुत फूल सुंघनी है, वो आई बाटू है। हमारी बिटिया खबरदार, सास कहू तो ठीक न खाए। हाँ, ठीक बा, ठीक न खाए, देखी थे, नाई कही त का हो जात, बाहरी में नहीं कहत हन, जावा करा, नोचा करा। बाहरी कह के आई देखे। कह देखे। मनई दूसर के कहे लागत है, तो ओकर मुँह पकड़े न जाए। तोहई सभी कहत हौ, तो दूसर केहू न कहे। अबे तो बोले न रहे, हमरे आगे पड़ी न, कभौ बजाऊ देबै। लोलवा धई कूचू देबै। पिरियात इनकर बिटिया आता। बहुत आगे हैं। इतना बर्तन रखे है, नाई माज धोई दे दे। दीदी, इनके दीदियो बोला में हमरे लाज लागत है। का भा भाभी? का भा भाभी जी, इनकर सुबेर में तोके करे न बर्तन माजने आवा, के माजे अबू? अरे भाभी, थक गई रे, रच्ची का आराम करत रहे। आराम करे आई हो इहाँ? हाँ? आराम करे रे, अपने ससुरो में रही हो, तू का करे इहाँ चली आऊ है? चला जल्दी जल्दी बर्तन माज ले, ओकरे बाद हमें रूम में साफ सफाई कर दू, जानू नहीं आई। ठीक बा भाभी। ठीक बा भाभी। हे बेटी, कैसन टाइम आ जात है, वो सभी कहाँ गइन? भाभी कहिन माज ना आवा। अच्छा, तोहे कहिन भाभी माज ना, अपनो सभी खाई खाई ओलरी हैं। जाए मम्मी, जौन किस्मतिया में लिखा बा, भगवान जब बिगाड़ दें तो हम का करी? माजे के पड़े ना। तो भगवान ये सुनाई बिगाड़ दे हैं कि तोहर उनकर आई हऊ नौकरी करे, उनकर गाड़ी धोवई आई हऊ तू। हम तो बाटी ने, लिया अच्छा हम मजा ले। नहीं मम्मी, हम माज लेबै, तू बैठी रहा। नहीं, द हम माज दे। ए बूढ़ा, ला मजता यहू थे, यहू चट्ठे खाए के उही निचवा खटिया के धरा रहा, यहू माज दिउ, ले। हाँ, तोहरे सबके शरम ना लागत, ले आई, पनरह बर्तन यहाँ दे देता, हमर महतारी बिटिया मजनहर है क्या? तोहरे बड़ा शरम आवत अटे। हाँ? इतना दिन प्रेग्नेंट रहे, फूली रहे, कबहू एक गिलास पानी तक नाई दे रहू, आज बिटिया माजत अटे, घसई लागू। हमर महतारी बिटिया तोहर नौकर है, ये दुनू जनी, जौन हमरे महतारी बिटिया खाता है, तू का करत हो दुनू जनी? हम सभी का तोहर नौकर ही क्या दुनू जनी? नौकर है? ये अपने परान फरक होत देखा। हाँ। बिटिया माजत त बड़ा तोहे मिरमिरी बरता। हाँ, कहीं ना मिरमिरी बरे। हाँ। हमरे बिटिया के बड़ा बड़ा डेग दे दे, हम माजे बे, हला माजे, हम सब उताना मारी खाई खाई का वैसे तू फूका लाए हबै की, हाँ, जानू? फूका लाए है। नगद के हो तू, तोहे सब ऐसे हथवा पे लेहे रहती। तू खुदे भूजई लाए हऊ। भूजई लाए, तोहरे ना हो तो फूक जा। चली जाऊ। हाँ, तोहरे ना, अपने चली जाऊ। अपने माई फूक दे तू काहे ना? ये कुल करवावा नीक लागत हो तोका? हाँ, का करे जात हो दूसरी? माज जा, हाँ, माज। हम सबे माजी। हाँ। काहे माजी? हाँ, नहीं, हम नहीं खाई थे तो नहीं। माजा हो? हाँ, माजा। इतना, इतना लग बैठा तू। हाँ, बैठा थी, ना तो इतना नहीं खाती। हाँ, महतारी बिटिया ढेर खाई थे। ऐसे बियाह नहीं भरा, तब रड़वा आग लगाए रही, राड़ हो बैठी, तब आग लगाए बा। राड़ आई है का है? तू राड़ हो जा। जाए मम्मी, चुप रहो, का इतना चिल्लाता है तैं? हाँ, काहे ना चिल्लाए? जैनो मन होय तौने तो है कहाँ? भैया जीते भौजी राड़। अबे हम जियत है, जेकरे मन होय ते कहाँ तो है? काहे बदे भैया? एक ही नाई न हुई के नाते से। ले ले तब माजा। हाँ, माजा खाई जाए। माजा ही। हैं? माजा। ना माजा। खाता हूँ तू सभी तीन दाई नगद नगद मार फुलौरी पकौड़ी बने बनाई, हमन के थे इतना दे देता हूँ। कवरा या समने खाई खाई पड़ा है। अब मत चुका है ना, जार जार धरे रहबो, हमन महतारी बिटिया तोहार मजनहर है, हमन महतारी बिटिया तोहार नौकर चाकर आई है। आई है, ये दुनू जनी खाई खाई सोई रही। हे नदिया गड़े इहाँ आव, एक ठे भतार बिहौ लोहका ताटे कुकुरवन की नाई। का हो बताओ? कोयर ओर ना बलाए गोंडा बन के घूमबा? तू ना बाल सकत हऊ, खाबू हाँ। इतना ला कोयर ना बाल सकत हऊ। अच्छा, चली हम कोयर बाला। तोहरी की ना छछूंदर मेहरारू होगा, जेके मिल जाए ना, ओकर जिंदगी खराब हो जाए। तोहरे चक्कर में एकदम दुबराई गए हैं। हाँ, छोड़, एस मेटी, एस पेड़ निकाले हन, अबे और कोहड़ा एस पेड़ निकली ही। अच्छा। दुबराई गए हन। तू ठूस ठूस ई कहा फिट कई दे नदी ग्याड़ू, हैसे हाड़ी एस 9 महीना प्रेग्नेंट लागत रहा। अच्छा बताओ का काम है बताओ। कोयर चला बाला, दूर तोहर बहिन अहिन भूखी खई ही। एकर तो एकर त। चला लइके आवा बलवावा। कहत ही, अपने बहिनी के बियाह हुआ कहीं ना हो तो उन्होंने एक नाते दिन रात झगड़ा रगड़ा होत आटई। तो का करे झगड़वा करत ही? आखिर बात कोनो तोके दिक्कत बा का? दिक्कतै दिक्कत बा, ओकरे वजह से दिन रात बुढ़ियो कच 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 करता। तोहार माई उही के पवादे हमसे लड़ जाता। जब ले उ नाई रही, कबहूँ झगड़ा होत रहा? सास पतोह कितना मस्त से रहत रहे महतारी बिटिया के नैया। ओहो, देख के नसीब थोड़ी ना आदमी बनाए के लेके आवत आपन। हाँ, तोके समझे चाहे ना, लड़की यहाँ है, अब ओकरो जौन किस्मत में रहा तवन होई गया। ओकर किस्मत ऐसे भट्ठा लाए भवा बा, जाना कि नाई? जेकर किस्मत जरई रह जाए, जहाँ खड़ी होई जाए उहीं गड्ढा होई जाए, त का करबा? ऐसे ना बोल जात, केहू केहू के देखत का, का होई बा, का ना होई वाला बाटे, हाँ? त कतौ देख ताक के बियाह गवन कई दे। हम कहत ही लंगड़ई लूज मिल जाए, बहकाई कई दे। ओहो, देखत ताकत है, दोस्ती यारी में कहे है अपने, जब मिल जाए तब न होए, थोड़ा सा जोड़ी मिले चाहे ना। अब विधवा होई के जानत है ना। तो तू हीरो हेरत हत, कहाँ से मिले? हीरो ना हेरत है, तहूँ अपने बहनी उहनी से कह दे, अगर ओकरे नजर में होए तो ओकर कराई देई। हम जहाँ कहब करबा? काहे ना करब हम? चला ठीक बा, हमरे ऊपर छोड़ दा। देखा ना, एक हफ्ता के अंदर हम दुल्हा उन्हें बिन हेर देत कहा, तोहरे सबके बस का नाई नगुआ भड़ुआ हेरई के। तो ठीक बा, थोड़ा सा ठीक ठाक हेरे, जौन हमहू सबके और मइयो के थोड़ा ठीक ठाक लागे। का हीरोइन थोड़ी यही ना, विधवा हईन, उही हिसाब से मिले। घर परिवार छोट मिल जाए, आपन रह ले, यही जंगरत बहुत नाई बा। चल ठीक बा। देखत तक रहे। ठीक बा, चला बलबा। तो लेके कि घूमबा? जा, जा, कतौ देखा, लोहकत रहत है, कहाँ मेहरारू पाई जाई। अच्छा, ठीक बा, हम जाते कोल लेके आवत है बाली। हाँ, लेके आवा बाला। तने कहत हन इनकर किस्मत जर गई बा, हमार कौन भाग जग बा? हमार तो खुदे तोहसे बियाह करके एकदम जिंदगी जर गई, अब नरक भई बा। कत्ता नहीं ते, हम तो सोचे रहे कतौ घूमब टहरब मस्त से जाब, तहाँ यहाँ गर्मी में इनकर संगे जरना ही बाटई। वही में एक बहिन आई के ही बैठ गई बोकर और। जाए दे बिटिया, टेंशन जिन ले। अरे, भगवान के घरे देर बा, अंधेर नाय बा है बिटिया, टेंशन नाय लेक बा भाई, त हम हई। हे अम्मा। का बहिनी? तनी सूप दे दे तू। का सूप दे दे बहिनी? का भयल, कौन टेंशन बा का? अब जानत हऊ हमार बिटिया बाटे है, पतोह हैं, उन्होंने हमरे बिटिया के हमेशा लुलुआए बाहिन है कि अरे राखे बाहू है, बियाह शादी नाय करत हू है, इहिन राखे बाटू है, कपारे पे हमरे चूरत आहिन है। का करी बहिनी, हम तो, हम बिटिया हमार बहुत दुखी बाटे है, अब दुखी जाए दे, भगवान बिगाड़ दीहेन, तब ओकर टेंशन जिन करा। अब तो भगवान बिगाड़िन देहे हैं बहिनी, अब का कही। जाए दे, अब टेंशन जिन करा, बिट्टी के समझावा बुझावा, कहा दे बिटिया पतोह, सबके घरे बिटिया पतोह कहथिन, बाद में अपन देख ताक के कई दुहू, टेंशन जिन करा, का करबू, सबके घरे के लीला है, एक घरे के बात ना है। अरे तो बहिनी, लीला है तो का करही, रोज कहत रही, ओके जब सुनही तब कहते रही, हम महतारी है, हम सुनब तो हमें तकलीफ ना होए। तकलीफ तो होबे करी, का करबू, अब सुने सहाय के बाटे, भगवान बिगाड़ दिहन तो का करबू? हमार बिटिया हमरे सामने रोए तो हमसे बर्दाश्त होए, हमार करेजा फाटे? नाहीं, नाहीं, केहू के ना बर्दाश्त होई, तोहार बिटिया होए चाहे राजा प्रजा के होए, केहू के बर्दाश्त ना होई, सबके तकलीफ होत है दिल में। ऐसे बोलियो जल्दी से जाई हम तनी। जा बिट्टी, आई लेता सुपवा दे दे। ले मम्मी। ते बिट्टी हम लेके जाए। जा दा ए अम्मा, टेंशन जिन करा, छोड़ा। बिटिया पतोह है, सबकर बिटिया पतोह कहाथिन, सबके घरे के लीला, टेंशन जिन करा, छोड़ा। अब तो वो जहिन के बा। कहो बहिनी, कैसन नंदिया के अपने मार ताना मेहना मारत रहू हइयन, माई बिटिया रोवत रहिन है कि राड़ हऊ, विधवा हऊ, बूढ़ा देखे रोवत रहिन, गल हली। मतलब बुढ़िया तोहस लुक्की लेस देहेस? लुक्की ना लेसिन, गल हली तोहरी के सूप आने, तब रोवत रहनी माई बिटिया, कहै लगिन कि हम कहे, "का भाई चाची, काहे रोवत हऊ?" त कहत हइन कि का कही बहिनी, गाँव देश त कहतइ बा, अपना घरे के बिटिया पतोह कहत हइन ऐसे ऐसे। हम कहे, "जाए दे, किस्मतइ बेकार बा, काहे ऐसे कहत हऊ, उनकर किस्मत खराब होइ गइल त काहे कहत हऊ ऐसे?" हाँ, त तू गई रहू आंसू पोछे क्या उनकर? नाही, आस नाय पूछे गल हली, रान परोसी हन भाई। त रान परोसी हऊ त का मजई लेत हन तऊ रान परोसी? गई रहू पुजावे बिने, अपने गाड़ी खेड़ी निकाली नाई पावत हऊ, बिटिया कहाँ कहाँ उली ले रहत मा, देखी नाई पावत हऊ, दूसरे का आई हऊ पुजावे। नाही, एक दिन कम होई जाए त ना पहुँचाई जाबू। बड़की आऊ ले रे बिने बहुत पिरात तोहका उ विधउआ का। एक काम करा ना, सुना, एक काम करा ना, अपने बड़के बेटउआ बियाहवा कई ना वही से ना। काहे के हम कह देई? हैं? काहे के हम कह देई? बस आई के पिराई के। नाही त हम काहे कह देई त अपने बेटउआ के लगा? काहे कह देई? बस आई गया वही पे ना, तब का तोहे इतना पिराता? ए, रान परोसी है, रान परोसी के दुख सुख देखत हैं, कामे आवत हैं, भाई गल आली जरूरत से देखे रोवत रही तो कह दी है, पतोह बिटिया बाटू है, मैं तोहे बुरा लग गल तब का बुरा त लगबई करे, हट के चलिन जाऊ यहीं से। तोहरे मुँहे लगब बेकार। हाँ, त का लागत हू? कुछ फायदा ना कही। बड़की आइन पुजावे चली यहीं। जय हो। अरे, अरे, तू कैसे ही बैठा है? चला दुनहु जने घूमी। सिर्फ भगवान के बैठाए घूमबा, हमहू तोहरे ऊपर बैठ घूमब। चला, हमहू घुमावा। चला, तू ये बैठा है आराम से, हमहू तोरे ऊपर बैठब, हमहू घूमब। चला, हमहू घुमावा। चला। आवा छोटका, पूजा करी फट से। तू उठते नहीं है, लेकिन हम तुमसे न रिसियाब। जय भोलेनाथ। चला घुमावा, दुनहु जन घूमा जाए। चला। भूख लगत। नंदी महाराज के दर्शन कइले। बिना इनकरे, ए, अरे मोर माई, ए। ए भौजी। भौजी? ए, कुछ दे। अरे पागल। पागल यहाँ का एकदम छोड़ता। ए, ए। एक मिनट, ये छोटकी, पगले से याद आइ गया। का याद आइ गया? अरे हम सबे अपने ननदिया बिदे लड़किया हेरत रहे ना। हाँ। ऐसी बढ़िया लड़किया कहाँ मिले? और का दीदी, ऐसी बढ़िया लड़कियों कहाँ मिलबे करे, हमें सब देख सबका रखा। दामाद जी अंगना है पधारे, दामाद जी लागे सबको प्यारे, दामाद जी सब टुक टुक निहारे। है कि नाई? बस। का भवा? खाए बिदे मांगत बेचारा, पागल के गला। ए, हम का कहत ही? बस, इनही फिक्स कइले, शादी इनही से कराई दे। वैसे बैठी है राड़े रेवा होई के। हाँ, और का ना, हम चाहत ही अगले पगले से कइ दे, उनका जिंदगी झंड होइ जाए पूरा। और का? है ना? हाँ, ई मंजली पनवा मांगत परी रही। देखत रहू भगवान के लगे आए, भगवान हमार सबके सुन लेहन। हाँ, हाँ, हाँ। अरे केतना ना नंदोई लगबा अब हमार तू। हाँ। पूजा कइले। नंदी महाराज के लगे आए, नंदोई पाई गए, अब और का चाहे? मन्नत मांगे रहे हम, पूरा ना ए भैया, कहत ही तू रोज यहीं रहत है? हाँ, हाँ। अच्छा, तोहर बियाह कराई करबा? हाँ। पागल गेगल बियाह के नाम पे और खुश होइ जाते हैं। देखा, अब बियाह होए, अब बियाह होए, अब बियाह होए। बियाह होए, बियाह होए। तू पागल बन गयो का? ए भैया, बैठे, बैठे। हाँ, तोहर बियाह करउबई। खुश बाटा ना? हाँ। देख पगला कितना खुश हो गया है। अरे अब का, ठीक बाटे, त हम सबे बिहान आउब, तो दुल्हा बनाइए, इसलिए चलम ना। दुल्हा? हाँ। शेरवानी पहनाउब। हाँ। हाँ। हाँ, तो समोसा लाई का थे, तू समोसा जलेबी खाई ले। समोसा? हाँ। हाँ। अरे, इतना ही ना, तोहे बहुत कुछ खियउबे, टेंशन जिन लिहे। हाँ। तोहे अपने घर एक दामाद बनाउब, एकलौता दामाद। हाँ। हाँ। चल सही, पगला के बझाई दे नंदिया लाए। और का? हाँ, अब और का चाहे? चल, चल। अरे, अरे, थोड़ी ने। हमसे ना होए, हमरे नंदे से बियाह होए। अच्छा। हम तोहार काऊ लगबई रे, सरहज लागब, का लगबई? हाँ, नहीं सरहज। हाँ। हम तोहार सरहज। शादी होए। शादी होए, भगवान से मनाई चुनाई ले। निक निक गोर गोर मेहरारू। निक निक गोर गोर शादी होए। मेहरारू मिले। शादी होए। कल अउबई तब ना। हाँ। चल रे, चल, पगला लगे से। शादी सही बाटे, लई जाए संझा सबेरे पीटे। शादी होए। अखियन जी चाप दिया। भारत माता की जय। शादी होए। अरे, चल, चल, उठ। शादी होए, शादी होए। अब बियाह होए, अब बियाह होए। चल, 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 चल। शादी होए, शादी होए, शादी होए। बराते चलबा, ये राजा, तोरे ऊपर बैठ के चला, ये राजा, ये राजा, शादी होए। चला छोटका, देखत रहू, आज पूजा करे हम सबे गए, लड़किया गजब मिल गवा। और कौन सी निकाई बाटे, अपना ते अच्छा ताकत हिन। हाँ, और वैसे भी इतना दिने देखा, सब दिए लैले हेरत रहा, लड़किया मिलता ही नहीं रहा। आज मंदिरे जात गए रहे, भगवान अब सुन लेहेन। और कम से मन्नत जौन माने रहे इतना बढ़िया से। ए छोटकी, हम तो चाहता ही रहे कि नंदे के बियाह अगले पगले सोई जाई। त अपने कहाँ बड़े निक हैं, उनसे सही ही बाटे है। हाँ, नहीं आगल पागल रहे ना, जिंदगी भर झेली ही त मजा ही आए। वैसो भी यही रहे कि हम तोहे बिना नरकत मचाए रहीन। चाय, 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 जू भी आई गया। हाँ, साथे। बुढ़ियो देखत ना रहो, कितना बोलत रही, हमार मनसेधुओ। हमेशा उन्हीं पवादा लड़त रहा। अब वही पगले गेगले से कैसे प्लान बनावा, चलता ही अपने मनसेधू क बहकाउब और तू बूढ़ा क बहकावा। बूढ़ा तो बहकाइन लेब, यू चुटकी में हम बहकाइन लेब। हाँ, बस ओकरे बाद बियाह कराई दे पगला से, मस्त से जाए वही पगलाई करे, ऐसे ऐसे मजा आए, है कि नहीं? और का? अरे वही ऐसे दा, अरे। तू ना दीदी जाए जहाँ चौक देथू। हाँ, अब मजा आए। वैसे भगवान तू कहाँ रहा, सुन ली है हमार। हाँ, तो हम माने रहे। माने रहू, मस्त बाटे, करिया काबर भूजा बा, नकोला नाय, ऊपर से पगलऊ गेगल बा, जहीं जौन मार हीरोइन बनी रहथिन, पापा के परी भई रहथिन। हाँ। समझ में आए। जैसे भट्ठम जो करा लड़किया, वैसे उनके लायक सही है बा। सही बा, चल, ऐसे चाहता ही रहा उनका भी दे। हम त चाहे तो उनकर भविष्य ऐसे खराब होइ जाए, जहाँ जाए हमेशा ऐसे ही ना आंसू, खून का आंसू रोवई। हाँ, सही है बा। चल अब चली, हम चलते ही अपने मनसेधू क पटाउब कसम किरिया धई के। हाँ। जब तक मान न जाई खाना ही न खाब, मतलब खाब चोरी चोरी। तू खाबे करू, बिना खाए बिना खाए जनता ही हऊ। चोरी चोरी अपन खावा करब, उनकरे समानवा बेहोशी के नाटक करब कि 4 दिन से खाए ना ही आई, उला ला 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 ला। थरी वजन गिराई दू। ना ही थरी में गिराई दे भाई। सोचत रहे है, परसदवा दई देई का ओका? दई दे। नाही जाए, भगवान कृपा होइ जाए तब। चल, हमने अकेले कुल खाई नेवा जाए परसदवा, जौने भगवान हमरे सबके ऊपर प्रसन्न होइ जाए। ला दीदी, तू ऐसा निकलू, हम जाने नाही। चला, तू बड़ी नीक हऊ का? आई हऊ है। निक है, चला। हाँ, तब जा पीछे। 10 टका तऊ का, चल। अम्मा, ए अम्मा। का बहनी? का बहनी, ना दीदी, वो एक लड़के देखे ना, बियाह शादी कई खटावा ही बैठी यही नहीं। तभी जिन कहू कि तुझ पे लड़के उड़के ना देखत, वहीं बैठी यही नहीं। पैसा कौड़ी बात ना है, इनके तो एक लड़के देखे सुंदर उंदर बाटे है। ते कैसन बा लड़केवा, त हमहू देखब ओखब, फोटो वोटो देखब, हमहू अपने अँखिए से देखब, तब माना। कैसे अनेरे मान ले तोहरे सबके कहे से? का वो अनेरे मान लेबू, हमसे करब जना गलत जगह करबे, अच्छे से करबे, हमरे सबके ननद है ने। एक दाईं चाहे भगवान बिगाड़ेन हैं, दोबारा ले जा कुआं में झोंक दे तू सभी। हम झोंके रहे, तू झोंके रहू है। हाँ। तू तो ध्यान रहू न जात रहे, करत रहे। करत रहे, तो करत रहे तो भगवान बिगाड़ देहेन, तब अच्छे से करत जात जाऊ। अब ई ना कि कतौ ले जाए, उहें कुआं मड़ारे में झोंक दे, फिर उहे झेले के होए, फिर उहे हमें भोगे के होए। हम ना भोगे रहे, जानू न्याय तू ही ले गए रहू, अपने बेटी बियाह कर रहू, हमसे मना करत रहू जिन करे। जायद मम्मी, जहाँ भाभी कहत हन बढ़िया सोचे हैं, अच्छे घर होए, ओकर अच्छा घर दुआर होए। हाँ, अच्छा घर दुआर बाटे, नीक बाटे, तो बहुत सुंदर बाटे है। बियाह शादी के खटावा यहीं बैठी, हमरे सबके बारे बोझ बनी है। अच्छा, बोझ बनी है तो भैया करत जात जाए, मुन्ना नगदे करत जात जाए। हमार बिटिया फिर से जहिया भोगई ने। का भोगई? अच्छे से करबे, गलत जगह कह देबे। जान ले जाओ, अगर फिर से उहे तमाशा आए तो हमसे बुरा केहू न होए। का बुरा ने? अब इतना कहबो तो हम करबो न करब, तू ही जाओ हेर कैलहू। अरे नहीं, करत जात हूँ तो करत जा, अच्छे ढंग से करा जाइए, अपन जहाँ रहे खाए कमाए अपने सुखे रहे। सुखे तो रहबे करी। सबके कपारे फिर नहीं आवे बोझा बनाए, अपने घरे रहे दुआरे अपने करे खाए, अपन सुख शांति से रहे। हाँ, तो हमहू तकलीफ ना होए कि हाँ, हमार बिटिया गई तो फिर दुखिन में बा। नाही, अच्छे जगह करबे ने, तो नाही, नाही कहूँ भट्ठम झोंक देई। नाही, तो एक दाई हम भट्ठम झोंके है, तब तू से भी जिन झोंका ने। नाही, अच्छा लड़किया बाटई है। तो वही हमहू कहत है कि देखावा, हमहू रच के देख ले लड़कवा के। का फोटो देबू, गलत जगह थोड़ी करत ही है। जैसे बात सही बाटे इनके लाए। ए, उ त मानत है इनके लाए बा, तब रच के मनई महतारी है, ये तो देखब ताकब हमहू रच के हमहू दिखा दे जा। देखा इतना देख कुंवारी जिन करवा जानू न्या बियाह शादी हम तय कह दे कैले बस। मारा दिमाग खराब होइ गवा। चला जना एक काम होइ गया, लड़किया मिल गवा, और जैसन चाहत रहे वैसे मिल गया। कहाँ गयन? काव करत है ने वहीं बैठ के? हे, आई तनी सुना, यहाँ आवा। आवत है, बोला। आउ बा, बहुत जरूरी बात बा। का है बताओ? पूजा करे गए रहू का? हाँ, गई रहे पूजे भी ने। भगवान के गई रहे पूजे, तबो तो तू नाई कायदे कहा। जरई लाई मिल गया है, भूजई लाई। इतना सावन सोमवार भूखी रहे न दिग्याड़ू, जानत हो किस्मत में तू है ना, तोड़ देइत। अरे बाप रे। अरे बाप रे। खाना वाना खाया? हाँ, खाना वाना खाए। कहत रहे उ बिट्टी बिने एक लड़किया देखे हई, आखिर शादी विवाह करहिन के बाज नाइत काल, और यहीं रही देखत है देश दुनिया सब ताना ही मारत आटई, है कि नाय? त कई दिया जाए बियाह शादी कहा कतऊ। कोनो रिश्ता उश्ता में बा कि? रिश्ता में जरूरी भी रिश्ते में बियाह होई तबे का भाई लाए करबा? अरे नाही, मने थोड़ा सा जान था हो जात है ना, जानकारी मिल नाही, अब हम सबे जवन करब त अच्छा ही करब, तोहे मेरे ऊपर भरोसा ना आइब का? भरोसा बटबे किया, उ बात ना, थोड़ा जानकारी मिल जाए, लड़की आई ना, अबे देखत हऊ एक ऐसन दिक्कत होइ गई। अरे ठीक है, बियाह शादी कई दे, दोबारा करे का अच्छा मिलत है का, छटाई छूटा मिलत है ना, तब हम सबे अच्छा ही देखे है। ओहो, तो का मतलब आज दोबारा करे, वो कुआं में ढेल दे? त तो तोका का लागत रहे, नदिया गाड़े में कुआं में झोंक देबै क्या? उहे तो पूछत है तुमसे। उहे तो पूछत है, हाँ। के है? है एक जने के देखे है। अब मान ला, अम्मा के मनाई ले ही, अम्मा मानिन गए हैं, तोहू मान जा, बियाह गौन कई देई। अउ अगर ना मनबा, त बिहान के एक्कौ रुपया अगर लगाया, त तोहार गोड़ हाथ हम तोरे। हाँ। ई कौन बात? इहे बात है, जौन कहत ही। अब हम देखे हई, आखिर अपने मन का तू सब एक करे रहा ना, टिबिया के मरी मुरी गवा, पियला रहा, इतना पियत रहा, फेफड़े सड़ गयो ओकर। हम सब त अच्छे के लिए करे रहे, हमका जानत रहे का ऐसन दिक्कत हुई हाँ, जाए। तब हम सबे देखे हई, दुनो जनी देवरान जेठान त मानी ले, कई ले। माई क्या कहे? तो हमार कसम बा, मान ल सैया, कई ले। माई क्या कहे से के बताओ, कसम उसम धरा हो। माई त मानिन गई, माई के का, तू जवन कहबा मालिक है, उ हो एक माई के चले, बतावा। बड़ तू वह खर्चा पानी तू करबा कि ओ करिही? करे त हमही कुल बाटे। हाँ, तो कई ले, नहीं तो तब थोड़ा सा माई आए, ओकर लड़की आए। तो मैया आता ही रहबा, हमरा उ बात मनबा। चल ठीक बा, कोनो बात ना। इतना संकोचात है, जना लागत कुआं में झोंकत ही उनका। नाही, कुआं में ना रे। जानकारी ना रहते ने तो मना हिचकत रहते एकदम ऐसन तो चला, बियाहवा के दिन तो देखबै करबा तू। ओकरे पहले ना है। का पहले देखबा? पहले देख लेबा त इहे समझब तो हमरे ऊपर भरोसा नाई बा। नहीं, भरोसा त बहुत बाटे। ते हमार पत्नी है, भरोसा त रहबे करे। कितनो नाई जवन सोचब अच्छा ही सोचब ना। सही बात है। ठीक बा, जा जवन करत रहा तब करा। चल ठीक बा। आउबे खाना उना खाबे? हाँ, हाँ, चला। आज तोहे बिन भूखी है, का खाई? नदिग्याड़ू नहीं ते। तोहे बिना भूखी रहब कि मुर्गा दबाई देबै? अड़ान नहीं बिन भूखी रहब। चला सही जना एक दइये कहे मान गया। मनते न त कहाँ जाते, न मनते न तिही रगड़ई करित लोटई लागित। तब त मनते न। अब सही बा। ए छोटकी, छोटकी, बताई दे इहू से। का भा? कहत हई अम्मा का कहिन, मान गइन कि नाई? हाँ, मान गइन, फोटो मांगत रहे हमके, हमरा पर विश्वास नाइन का तोहके? हाँ, जाए दे तू, फोटो सोटो दिखाई देबू, पगला के देख लेही, तब तक बिगड़ जाए मामला। और का? वैसे भिखारी है। वही चीज है ना, जाए दे हम सब डायरेक्ट बियाह करा, एऊ मान गइन तोहरे भैया। तब तो सही ही बात है। कसम उसम धराए है, मार हिचकिचात रहन लेकिन मान गइन। हाँ, तोहसे प्यार करत हन मनही ने। हाँ, कितना नाई ने। देखो। देखा भाई, पैदा भा, ला। है कि नाई? हाँ। चल, अब झोंका जाए कुआं मन का। तब चला। आवा, तैयारी कई जाए बियाहे का।